कपड़ा तोहर डाली, सुखाई गया है, दौड़ के रख दिए बा अलमारी में। अरे अम्मा, आई गऊ का? हाँ बिटिया, आई गए, थक गए चलत चलत। बड़ा घामे घामे चली बाऊ। बहुत घाम लागत है, ये जान ले, आवत आवत सब गति होई गए। और भले है? हाँ, भले का झोलवा निचवा रख दो हो। बहुत वजन है बिटिया। अच्छा। अच्छा, वजन है। बैठा, पीछे पानी लेके आई। हाँ, पानी उनी पीवे के। का महतारी बिटिया भुनुन भुनुन बतलात या हमार बुराई? अरे अबे हमरे अम्मा चली नहीं आवत या, का बतलात है, कुछ तो नहीं बतलाने का अम्मा, हम तार बुराई, इनकी बुराई करे। बुराई बतलाने कुछ तो नहीं। सासु ये देखत है भुनुन भुनुन दुन्नो जनी करत के है। एनिहे करत है, केहू मनई आई जाए ना, तैसे हम खोपड़ी पर ही कहीं बुराई करत ही है। हमरे घरे से मनई हम बिटिया खिया के पानी ना पी, पानी उनी हम ना पीबे कुछ, जानू। हम तो कहे जौन रखे ही गुड़े चूना खाए बा, उहे लाइके दे दी, पी ले पानी। ना, हम पानी पीबे नहीं करे। जा लइया दे दे अपने महतारी के। हमरे में पानी ना पीबे, हम पानी ना पीबे। चला, हमार गुड़ बच गया बा। हम पानी ना पीबे। बिटिया। चला फिर ठीक है, तू नहीं बतला। का दुन्नो जनी बतलाई? महतारी बिटिया भुनुन भुनुन करत या, इनका कौन काम, आए के बैठी है आराम से, खइहे बैठ के। हमका तो बावन चीज देखे का है। का तोहका ये घरे ओ घरे चुगली तो करे के है। का चुगली करे का है? जैसे तू दुन्नो जनी चुगली अम्मा ऐसे नहीं है, सारा दिन हमसे लड़त है। का करी बिटिया, का कही इनका हम? पूरा दिन इहे और काम। का हाल है बहिन? तो है बहिन, जाए कर गए। आया जब से अपने बिटिया से बुराई न करत नहीं आए हमारे। देखा तो का बिटिया, कौन हम बुराई करे के? अरे अम्मा, ना करबू ना, तब वो इनके मुँह कबो ना सोझरा, चाहे जिंदा इनका अच्छा बने खियाए जा, चाहे जोन कह दिया। हाँ, जना का ठीक है रहन। ऐसने बोलती न तो सबके गुस्सा लाग जाता। तोरे महतारी आई गई, ता करे जो ठंडा गई ना, खूब भुनुन भुनुन कई लिया, ठीक है? जैसे फोन में भुनुन भुनुन करत रहू। डराइत ना है हम, जा। भले यहाँ। ओ ना बोली है, बोली है। हाँ। अम्मा बैठे चली, खाना वाना बनाई दी, खाना वाना खाए के जा। हाँ, बेटी, खा। अम्मी, ला खाना खाई लिया। आ का बोलते हैं, अब चली हम और रोटी वोटी बना ली, तोका पहली रोटी बनाए तब तोका ली ना आई, तनी बुढ़ियो जाई बनाई पहले। बुढ़ियो के देख रहा तो। अरे, अब बुढ़ियो खाबे करे का, हम कहे तनी बैठी है, पहले तोका दे दी, तू दूर से आए बाटू। अब हम तो घर में यहाँ कतहूँ कचर कचर करत होई, उनके बात ना खत्म होत कतहूँ। कुछ ना अपने बिटिया से बतलात होई हैं। खाए के मन नाय कहत है बिटिया। अरे खा जाता ही थोड़ जल्दी से खाए वाला, ठीक है, हम और ले आओ रोटी बनाई ली। पनिया मुहना में ना गवा है। खनवा चला जाए का? अब हम खाबो ना भे, खात ना है, माँ बिटिया लाग जबरदस्ती देहे बा, बतावत गया, खनवा, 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 हम ना खनवा खात है। खनवा ना खाओ, एक टाठी देखे लेके आवत यह, इतना खाई दे, उबे खाइन ना यह। अब भैया तू कैसे, हमहू बोले जानी। अच्छा। तो बोले जान तू तो का करी? हाँ। हमरे हियाँ है, हमही से लड़त क्या है तू? हाँ, वो बिटिया की ही बिना हम ना बोलत है, ना हमहू बोले जानी थी। बिटिया किया यहाँ इतना बोलत ही है। के कहिस तो का वहीन का? झोला झंडी लेके आए है, अपन लेके निकल लू। आ न जाई तो का करबू? न जाबू तो हमरे घरे खाए के ना है। दुई जने में वैसन खात रहे, तुहू आइयो खाई ही में। अच्छा। आ यहाँ हमसे लड़े, गाँव वाले देखत है, हमरे घर यहाँ हमही से लड़त नहीं है। अब भाई लड़बो करब, इहो जान लिही। हाँ, बड़ी लड़बू। हाँ। हमरे मुँह बा। हाँ, तोरे मुँह। आने ले खाना अपन खा। बड़ा तोहार खाना, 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 हम एको कवर खाए ना, खाना न पानी पिए, देखा था? न खाना एक खाए। टाठी लेके आ रही। कैसे तू रहा तू गाँव देश में भैया, तोहार ये सहूर? एक टाठी लेके आ रहे, पूरा खाए के बहा दिन, जब पेट भर गया, अगड़ लीन, खूब ढेर के ढेकार लीन, तो खाना का तब हाँ, खाबू अब? बिटिया कहबे करत, कहत अम्मा बड़ी कुछ उआ है, नाउनी है, जैसे मुँह चिरैया ररत रहत रतिया दिन हाँ, में। ररत रहा था। हाँ। खाए ला खाए के सोवत, तोका कौन काम बाटे? हाँ। इहे करा आए है तू। हाँ। इही बरे बैठी है हमार आराम से। बिटिया तबे बताओ थी, कहा, हाँ। अम्मा यहाँ घरे, वहाँ घरे, वहाँ घरे, बैठी लगाए रहत। रहा था। ला बिटिया, मार झोला दे, हम जाते ही घरे। का भवा अम्मा, काहे झोलवा मांगे लागू ले? आए देखत या, आए के कच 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 के तोहार बुढ़िया करे लागी का। अरे ओकरे बाते में जिना, वैसन कचकचात रहत। ये कढ़ाइया खाए ली, खाए के बैठी आए। इधर तो कहत रहे, वो अपने ना खाए ना केहू खाए दे, ऐसे शांति से कब्बो ना होत कि जौनी शांति से खाना खाए ले। का जानी कैसे तू रहा, तू हम तो एको दिन न रही एकरे सहूरे पे। फिर जात या फिर ले ला। का ले है? झोलवा में ले है सोना चानी लेबू? झोलवा चेक करी, नहीं कुछ दे दे हो तो ही। हाँ। देखा था इनके इतना रहाइश ना होता, झोला चेक करत ही हैं। कुछ ना दी नहीं, ठीक है, आप दे दे झोला। चेक होई। चुपके से भरत रही है का हम देखेंगे। हाँ। का भरे है यो अम्मा? तोरे घरे कुछ है ही एक भर के देवे करवे। का जानी कहाँ कंगला ही है। हम जानता ही ना रहे, ऐसे यहाँ नाम बियाह हवाई ना करी ते ले ले, ले चली जा। ले ला, हाँ। झोला जा, चली जा, का के, इहे तो कहत रहे हैं कि का, कैसे निहा तू। कैसे तू रहा तू बिटिया करे। अच्छा, जा, वैसे है, ये करवे। हम जात है बिटिया, अपन बने के रहू। ठीक है, जा। हाँ। बतावा ला, एक दिन खातिर हमरे अम्मा नी बुढ़िया के चक्कर में चलते में एक दिन ना रह पाई, इतनी हरामी नहीं है।